किसी की एक न मानूंगी, ननद मैं कभी न बुलाऊंगी। किसी की एक न मानूंगी, ननद मैं कभी न बुलाऊंगी। ननद लाने ससुर जाएंगे, ननद लाने ससुर जाएंगे। ससुर जी का चश्मा फोड़ूंगी, ननद मैं कभी न बुलाऊंगी। ससुर जी का चश्मा फोड़ूंगी, ननद मैं कभी न बुलाऊंगी। ससुर जी का चश्मा फोड़ूंगी, ननद मैं कभी न बुलाऊंगी। किसी की एक न मानूंगी, ननद मैं कभी न बुलाऊंगी। आई हाँ बहिनी, जीव जरी जात है और कुछ ना। राम धे कहत है बहिनी, जैसी हमारी नंदी है, वैसे दुनिया में केहू के नंदी ना होइहै। तबे हमार जियरा जरात है। आए रही बहिनी तीनों जनी, 6 महीना रही, बैठे बैठे खाई, और तब के बहिनी जात के बियरी, जवन बचा खुचा रहा घर में अन्न पानी, तवन कुल बांधे गइन। अरे हम कहित हमरे बुढ़िया के गजब नाई जनात कि हमरे घरहूँ में लड़िका बच्चा अहै, घरहूँ में हमार पतोह बाटे, काव खाए। जानत यहाँ बहिनी, हमरे बड़की नंदी कही हमरे बूढ़ा से कि माई रे, हमरे आलू नाई ना, तिनची आलू दइ देती। बस बहिनी, मझिलकिउ छोटकिउ कुल जनी जाए जाए कुल अलुइया भारी लिही। बोए बैठाए बहिनी, एक कट्टी आलू बची रही, आपन जवन खाई गई रही, खाई गई रही, बाकी कुल भर के लइके चली गई। राम धे बहिनी, कहे विश्वास न परे, हे इहे एक आलू ढनक गई रही वही कोनवा में, तो इहे एक ठो बची बाय। हाँ? और तब और बहिनी, जवन धनवा दरावा रहा टंकिया में पछोर के धरे रहन, चौरा कुल भरी लई गईन। चना का दाल दर के धरे रहन, उर्दा का दाल दर के धरे रहन। कहत हई बहिनी, कहे विश्वास न परे तोहरे सब जनी के। मुला हमार बुढ़िया इस नाय सोचिस कि हमार गेदहरवा वहीं खाए की त कुल दलिया भर के दई दिहिस। एक दाल नाय छोड़े यहाँ बहिनी कि आँखी देख ली हम। तब बतावा बहिनी, रिसी नाय लागत? अरे हाँ दिया, हम दिए के नाय रोकत हई। मुला अब यस नाय बहिनी कि यस दई दिया खाए को न रही जाए। मुला बहिनी, बूढ़ा हमार वही महके यहाँ। अब यह तवा बहिनी, आज सबेरे हमरे घरे कुछ रहबे नाय किस कि हम बनाई ली। उ तो कहा गए दखिनाही खिया से एक कटोरी दाल मांग के लाए है। ये एक ठो आलू बची रही, एक ठो टमाटर बा, एक ठो मिर्चा और एक पेड़ धनिया। सोचत हई बहिनी, दलिया त मांग लायन, मुला दलिया हमार खाए का नाय मन कहत। कहूँ लौकी वौकी मिल जात बहिनी, तो वही लौकिया कोफ्तवा लाए के बनाइत तिनची चटकुआ रे। हाँ बहिनी, ठंडी का दिन आएगा, चटपटाई खाए के मना कहत है। मुला बहिनी, बिना लौकिया कोफ्तवा बने कैसे? कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो बहिनी, कैसे बने? लौकी बिना कोफ्ता कैसे बने? लौकी बिना कोफ्ता कैसे बने? कैसे छने, कैसे छने, कैसे छने हो रामा, कैसे छने? लौकी बिना कोफ्ता कैसे छने? लौकी बिना कोफ्ता कैसे छने? ए बड़की अम्मा, हम बताई। हो देखा कलुआ आए। हाँ बताओ कैसे बने? ऐसे बने, ऐसे बने, ऐसे बने हो अम्मा, ऐसे बने। चोराई लावा लौकी कोफ्ता बने। चोराई लावा लौकी कोफ्ता बने। अरे मोरी मैया रे, ई का कहत है कलुआ? लौकी चोराई लाई? अरे बड़की अम्मा, मने चोरावा ना, जाए के तूरी लावा। अरे दहिजरऊ, तोहार बाप बोई दिहे यहाँ कहूँ जाए के तूरी लाई? कहाँ तही का मारी लौकी अफरादी भई बा। हे बड़की अम्मा, ललका काकी के छता पर बहु बढ़िया बढ़िया लौकी फरी बा। तई कैसे जानत है कलुआ? त जा तू ना तूरी लावा का द लौकी। करे कलुआ, तई कैसे जानत ही कि ललकी के छता पर लौकी फरी बा? अरे बड़की अम्मा, एक दिन हम चमेलिया के साथ वही छता पर खेलत रहे, तब देखियन है बहु बढ़िया बढ़िया लौकी फर के लटकी बा। हाँ, ये बड़की अम्मा, हम तो वही दिन चुप्पे में एक लौकी तूरी लेहे रहन। हाँ, हमार मम्मी बनाए रही खूब बढ़िया लौकी के कोफ्ता। अरे कल्लू भैया, ललकी तो हमार सहेली हुआ, का करे चोराउब? जात हई एक लौकी मांग लाउब ललकी से। अरे बड़की अम्मा, ललका काकी तो गई नेउता, खाली ओनही ललका काकी के बूढ़ा हई। अरे मोरी मैया, लिया ले, तब नाय त अब बनी। ललकी के बुढ़िया त बहुत खुराफाती बाय। राम धे बहिनी, तू मरती रहा, एक चुटकी नून न तुहै दिए। त भला उ हमका लौकी दइ दे? अरे बड़की अम्मा, हम कही कि तुहका मांगे के जरूरत ही कवनी। लप से छत पे चढ़ी जा और जाए के तूरी लावा एक लौकी। जब ललका काकी अइहैं तब उनसे बताए दियो। हाँ रे कलुआ, सही कहत है, आखिर ललकी तो हमसे मांग के लइके जात है। तब का बड़की अम्मा? अरे हे कलुआ, तंची हमका देख के बताओ तो, ललकी छत बाय त नाई केहू? अच्छा चला बड़की अम्मा दुआरवा, खपड़वा चढ़ के देखी तो। हाँ चल देख ली, कहूँ बुढ़िया तो नाई बैठी बा छाता पे, न हुए तो जाए तूर लाई। चमेली, ए चमेली! का बा कल्लू भैया? चला कहाँ पढ़े? अरे अबही नाय, अबे खाना वाना खा लिया जाए तब चला जाए पढ़े। हाँ, तब के तू ताई बलाया है? अरे चमेलिया, हम कहेन बूढ़ी ना देखाती है, कहूँ गए हैं इनका? यही तो रही ना वही के, गए हैं यहाँ जंगले के बारी। अब मम्मी नेवता गए हैं मामा खिया। हाँ, काकी तो देखे न कलिहा जाती रही। सबेरवा बूढ़ी उठिन, बर्तन मांजिन ही, हमसे कहिन झाड़ू लगाए दे और चूल्हवा सैती दे, तो उहे हम सैतती रहन चूल्हवा। गई हैं जंगले, अब अइहैं तो नहाए धोए के खाना वाना बनइहैं। अच्छा ठीक बा, जा चूल्हा उल्हा सैती दे और खाए वाए के जल्दी तैयार रहियो, पढ़े जाए लागब तो आउब तुहे बलावे। ठीक बा कल्लू भैया। हे बड़की अम्मा, आवा, आवा, नाय ना बुढ़िया। पूरा कल्लू भैया, नाय ना बुढ़िया? हाँ बड़की अम्मा, चमेलिया कहतिया गई है जंगले कवारी। अरे भैया, बड़ी खतरनाक बुढ़िया बा, वैसे तो भगवाने बचावे। एक दाई लाओ खपड़वा चढ़ के चली देख ली, नहीं छतन में चढ़ के बैठी हुए बुढ़िया। हाँ बड़की अम्मा, इहो हो सकत है। चला फिर खपड़वा चढ़ के देख लिया जाए। तनी नीक के देख तो कलुआ, बुढ़िया बैठी त नाई ना छता पर, हमका तनी कम फरियात बा। अरे बड़की अम्मा, केहू नाई ना छता पर, एकदम रास्ता साफ बा। अरे हे कलुआ, हे ऊ कावा गोल गोल देखात बाटे, हरियर हरियर, नाही नीला नीला? अरे बड़की अम्मा, पल्ली छाए है ललका काकी, पल्ली। अच्छा, हम कही बुढ़िया या बैठी बा लुकाए के। लागत बा बड़की अम्मा, कहियो पाए गए रहू का दुई तीन झपाटा, ये तना डरात हू बूढ़ा का। अरे सही कहत है कलुआ, एक दाई बुढ़िया खेतवा मा से धनिया उखाड़ती रहे, एक दाई बुढ़िया खेतवा मा से धनिया उखाड़ती रहे। और चोरी नाय करते हैं भैया, हम जानी थी चोरी करब गलत बात ही हुए, ललकी से पूछ के गई रहन है। मुला भैया, बुढ़िया इतनी खूसट बे कि पकड़ के झोंटवा वही खेतवा में हमका घिर्राए रही। तब से भैया हम बहुत डराई थी ललकी के बुढ़िया से। अच्छा बड़की अम्मा, आज ना डरा, बूढ़ा गई है जंगले, और जा छत पर चढ़ के लपक के एक लौकी तूरी ला, और वहीं से बहाई दी, हम लोक लेब खलवा से। अच्छा ठीक बा, त यहीं खड़ा रहे, हम जात है छते। अरे मोरी मैया, ई तो जवन जवन लौका फरा बा। देखत यहाँ बहिनी, ई लौकी हुआ कि लौका? एतनी बड़ी बड़ी लौकी तो पहली बार हम देखत हई। और देखा यह बहिनी ललकी भतार काटी के, एतनी ढेर कुल्ले लौकी फरी बा, एकदम झुझुनी लागी बा बहिनी, झुझुनी। मुला कहियो ई ललकी नाई कहिस कि हना लिया बड़की जीजी, यक्कै लौकी तू लइके जा बनाई खाई लिया। न, कहियो नाई कहिस बहिनी अपने मुँहे से। उ तो आज कलुआ न बताए हुआ तो हम जानियो न पाइत। और देखा बहिनी, एतनी चतुरी बा ललकी कि छते पर बुआइले है बा, छते पाए। वस रहत रहा बहिनी, छानी छप्परे बैठावत रही तो देख लियत रहन। अब की छते बैठाए दे है बा, जौने केहू देखिम न पावत। सोचे होए बहिनी, छानी छप्परी बैठाउब तो सब जनी मंगिहैं, और छत बैठाए दी तो के मांगे आए? और दूसरे के पावे बहिनी, तो भला रोज मांगी मांगी खाए। हो देखा, हमरे कोहड़ा बोए रहन बहिनी, रोज पहुंची रहत रही, "बड़की जीजी, ये कोहड़ा तूर के दई दिया।" और जब से बहिनी शुरू भवा है कोहड़ा फरई का, और जबले पाक के सरी नाई गवा कोहड़ा, तबले ई ललकी मांगी मांगी कोहड़ा लावती रही। अब आपन दिया कि ताई इनका नानी मारी जाथिन। हो देखा बहिनी, हम कही थी बहिनी, जब केहू का खात वहू खवावा त नीक लागत है। ई तो बहिनी बहुत बड़ी के बाय, एका त हम तूरी न पाउब। आ तूरी लिया बहिनी कौनो खान काखी कूखी के, त एका लाइन न जाए पाउब। कि तो हे एका तूरी ली। नाही, हौ बड़ी के बा, कई रोज ले एका खाब। हे या, इहे छोटी बा, इहे सही देखाती। आ एकदम नरमई नरम बा बहिनी। लावा बहिनी, कल्लेम तूरी ली है लौकी और लइके खसक ली। जबले ललकी के बुढ़िया आवे, तबले हियां से एकदम फुर्र। हे, यह बा ढेपिया, लावा यहीं से तूरी। आ जई बनी, आ जई बनी, आ जई बनी हो सखी, आ जई बनी, लौकी कई कोफता आ जई बनी, लौकी कई कोफता आ जई बनी। ला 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 ला। अरे बाप रे! अरे बाप रे! हाड़ा छेद दिहिस! हुए। ई हमरे छत पे काव करत बिया? अरे राम रे, मार लइगा, मार लइगा, हैया काटा मार लइगा। अरे राम हो, बहुत जोर से छेद दिहे बा। अरे बप्पा रे, करियवा हाड़ा छेद दिस। अरे मोटका दुलहिन, तू हमरे छत पे काव करती रही? अरे मोरी माई हो, अब काव होए, ई तो ललकी का बुढ़िया हुए। का भा बड़की अम्मा, का भा, काहे चिल्लाती रही हो? अरे कल्लू भैया, अरे कल्लू भैया, हाड़ा छेद दिहे बा। अरे मोरी माई रे। कलुआ आई बा। का रे कलुआ, तोन्हन हमरे छत पे काव करत रहे आई के? आ ई मोटकी लौकिया तरा काहे का आई के घुसरी रही? अरे वही हड़वा कहिया से लाग गया। कौनो खान हमरे सब बचाए बचाए लौकिया तूरी थी। अब किया कहे से एका मोटकी का हमा घुसराई का? काव करत रहे रे मोटकी? अरे मोरी बहिनी, अब कैसे हम बताई कि हम लौकी तूरती रहे? का रे मोटकी, कहूँ त हमार लौकिया त नाय तूरे आई रहे? लिया बहिनी, गई भैंसिया पानी में। ई कलुआ दहिजरा के पूत के जाती आज हम खूनी जाब फिर। लागत बा अब हमार बड़की अम्मा फिर मारी जइहैं हमरी जात। अब तो हमहिन का कौनो जुगाड़ लगावे के पड़ी। बोल रे मोटकी, बोल, काहे ना बोलती? अरे नाही दादी, बड़की अम्मा आई रहिन छत पर गोहूं फैला, त बहुत जोर से घाम लाग गा रहा, वही के मारे आई रहिन यही छहाए। का रे कलुआ, आज सबेरवा से त बदरी छाए बा, घमवई नाई निकरा दिना भय, त कहाँ से मोटकी के घाम लागी गवा? और यही बदरिया म के गोहूं फैलावत बा? हुआई ना हुआई, ई मोटकी हमार लौकिन तूरे आई रही। चट्टिनिया भले तोहरे हाड़ा छेद दिहिस, आई रही हमार लौकी चोरावे, भले पाई गई मोटका भले। अरे मोरी मैया।